ए नवकी दुलहिन, अब तोका 10 दिन आए होइगे, अब आज चला रसोइया में, आज तोहार पहली रसोइया होइ जाए, और जा नीक नीक चीज बनाए डारा। हाँ सासू अम्मा, आज हमें 10 दिन आए होइगे, तो का बनाई सासू अम्मा, बतावा? अरे खाना में खूब अच्छा अच्छा खाना बनाए डारा, का पूछत हो का बनाई? जा बड़की दुलहिन से पूछ ले का बनावे बा, अब बड़की दुलहिन कुल बताई देइहैं। ठीक बा सासू अम्मा, तब जीजी से पूछ लेत हई। हे जीजी, का बने खनवा में? सासू अम्मा कहत हैं कि जीजी से पूछ ल्या, बताए दे जीजी, चली हम जल्दी जल्दी बनाए लेई। अहे छोटका, चलत हई अब्बे जानू, अकेले का बनैबू? नया नया घर में एक दाईं केहू के समझ में ना आवत। आदमी का 1-2 महीना, 4 महीना समझत लागत है। अब्बे चलत हई, वही हमरे साथे केहू जवन करब। ठीक बा जीजी, तोरे सथवे करब। पहले वही मिंकिया के स्कूले भेज दी, ओके टाइम होइ गवा, तो चली खाना बनाई जाए। टिफिन न बनाए होबू दुलहिन? देखी त बिना टिफिन के ओका डेली स्कूले भेजत हो। बनाए है सासू अम्मा, टिफिन बनी बा। अच्छा तो ठीक बा, जा ओका टाइम से भेज द्या। चला बहिनी छोटका, रसोइया मा का चलू, हमें आवत हई। वहीं चला बैठा। ठीक बा जिज्जी, चलत हई। जात हई बूढ़ा। गईन, छोटका से कहे है कि तनी नीके चीज बनाऊ। ए माई, माई। का है बेटवा, का कहत है या? इहे कहत हई माई, घरे बैठ के कुछ बाय ना, अब हम जात हई परदेस। तो जा बेटवा, जात है, हाँ? अरे अपने मेहररुआ से पूछा है कि जात हई कि खाली हमही से कहत है? उनसे कहे हई माई, उनसे पूछे है। जा बेटवा, अच्छे अच्छे से जाया कल कुशल से। 4 महीना से ही घरे रुका हई, एक पैसा के भेंट नाई होत ब्या। जब कुछ कमाब धमाब। घर से निसरी मीरा बाई हो, घर से निसरी मीरा बाई हो, धुन लागी भजन में, लागी भजन में हो, लागी भजन में। जाई दे दी बूढ़ा खाई लें, कब से बैठ के लखत हैं। अब कहिए कि दोपहर होई गई, इनके सब हमें खाना ना पूछी। हे अम्मा, ला खनवा खाई ला। लावा दुलहिन, लावा खाई ले, सुबेरे से बैठ के लखत हई। आज काहे इतना देर कइ दिहू दुलहिन खाना बनवइ के? आज 4 महीना से जब से आए हऊ, तब से टाइम से टाइम खाना देत हू, टाइम से टाइम हाथ गोड़ दबाई देत हू, बार ओर झार देत हू। आज काहे इतना देर कइ दिहू? सासू अम्मा, आज 15 दिन उनका गए होइगे, सिर्फ 2 दिन फोन किहे हैं जब गएन हैं, और ओकरी बाद आज 10न दिन के दिन बीत जात बा, न फोन न फाटा। हम फोन करी थे, फोनवा नाई उठौते। यही के नाते हमार जियरा ओनही के ऊपरा लाग बा, तबे खनवा वनवा नाई बनावे के मन कहिस है। हाँ, हाँ, दुलहिन, तहार दुख हम समझ सकत हई। का जनी काहे के फोन नाई उठावत बाटे, नाई करत बा। अच्छा सासू अम्मा, एका कुल बात छोड़ा, खाना खा। देखा अच्छा बना बा। महक तो दुलहिन बहुत अच्छी आवत बा, बहुत ही अच्छी। और बरहो बिंजन बनाए हऊ तो अच्छा नाई बना बा। अच्छा, कौनो चीज जरूरत लागे तो बताओ। एक ठो हमरे बेटवा बने महुर काटा, जब से गए बा परदेस, न मेहरारू से बतियान, न हमसे बतियान। का जनी कौने परदेसे ओथुआ में पड़ा बा। पहले खाना खाई ली, हमार दुलहिन बनाए हैं। हमार चाची सुबेरे से देखे बहुत उदास रही, जाई देखी कहाँ हैं। केरली में कवना कसूर हो, केरली में कवना कसूर हो, नैनवा से दूर किहा स्वामी, केरली में कवना कसूर हो। वाह, देखा हमार चाची बैठी हैं, का जनी काहे के हरदम ऐसे मुँहा लटकाए रहा थी। चाची, चाची, काहे इतना दुखे में बैठी हो? कुछ ना बिट्टी, यहीं आई गए है कि तनकी आराम करे ताई बैठी गए। नाही चाची, तोका कौनो कष्ट बा हम जानित है। अच्छा हमरे साथे चला चाची, चला तोका घुमाए लाई। घूमि अइबू चाची ना, तनकी तहार मन बदल जाए। ठीक बा, चला बिट्टी। आवा चाची हमरे पीछे पीछे। हम्मे कहे रहे हैं कि सुबेरवे आऊ, अपना बहिन तक नाई देखाने। आज हम फोनो न करब, बही एको घंटा इंतजार कइके भाग जाब घरे। अरे चाँदनी, कब आऊ है? चाँदनी, चाँदनी त किहा ना, रोज बलाई लेबे, सुबेरवे आऊ, सुबेरवे आऊ, अपना अइबे 12 बजे। अरे चाँदनी, तनकी नहाए खाए लागे देर होइ गया है। अच्छा, नहाए खाए लाग्या है? हाँ चाँदनी, सही कहत हई, नहाए खाए लागे देर होइ गए। अच्छा आवा, आवा आराम से बैठा, अब गुस्सा ना देखावा। कहत रहे है कि चलते यहीं से भाग चली जात, यहीं रहबे ना, कहियो केहू देख ले। अरे हियाँ कमरा लइके रही थी, के देखे? घरे सब जानत बा परदेस गा हई। हम कहे कि जात हई परदेस, अब 1-1.5 साल के बाद आइब, पैसा कौड़ी नाय बा, इतना जल्दी जल्दी आइब ना। घरे वाले सब जानत हैं कि हम परदेस गा हई, तो के हम्मे देख ले हम कहाँ हई? हाँ, बतिया तो सहिए कहत हया। अच्छा चाँदनी, और बतावा? और तो हो ठीक है बा, जानत है तोहरे बिना एको घंटा नाई अच्छा लागत। देखा चाची, देखा कितना सुंदर लागत बा बहरे आए पे। हाँ बिट्टी, सही कहत हो। हे चाचिया, तनकी खुशी मन से चला, ऐसे चलबू तो हम्मे ना निक लागे। हाँ चाची, अबहीं के ठीक लागू। हे, तो हम चलत हई, नाहीं तो केहू आई जाए, गाँव केहू आवत जात है, जाना। जा चाँदनी, दूसरे के डेरात हो। अरे अपने घर के केहू ना देखे, दूसर केहू देख के का करे? नाही नाही, हम चलित है, फिर बिहाने आइब। अच्छा तो चाँदनी, बिहान भुलाऊ ना, यही जून आई जाओ। जैसे लागत बा, ई हमरे संदीप हैं, लागत बा ओनही हैं। अवजिया हम्मे लाग है और थोर थोर कपड़वो पहिचानत हई। ओनही रहे हैं, ओनही रहे हैं, हम तो पूरा आवाज पहिचाने हैं, कपड़ो पहिचाने हैं। और का जनी कौने मेहरारू के साथे यहाँ बैठा रहन, घरे कहन कि हम परदेस जात हई, और यहाँ देखा कैसे आई के घूमत हैं। दूसरे के सिखाए में लागी गए हैं, तबे तो घरे फोन फाटा नाय करते। चाची, अबहिन तू हंसत रहू है, कैसे फिर ई मुँह लटकाए लहू? ई हम्मे नीक नाय लागत बा। कुछ ना बिट्टी, कुछ ना, चला घरे, अब हमार मन नाय लागत बा घूमे में। हम नाय जानत रहे कि लायक बादे दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ गई हैं। का जानी कहाँ छोटकी दुलहिन गए हैं, आज सुबेरे से नाय पता लागत ब्या। उहे बिलैतिया लियाए के गई ब्या कहूँ, का जानी कहाँ लियाए के घूमत ब्या बहिन तक। ए बूढ़ा, छोटका कहाँ है? कहूँ देखू है? का जानी कहाँ आज निकरी हैं वही पिल्लिया के सथवा, अबहिन आवे के जून नाय भा। का हम बताई बहिनी कहाँ निकरी हैं? आजकल तो ओका देख लेइत है, हमरे दरेगे आवत है, देखत हो, हमेशा मायूस बनी रहत है। का करबो बूढ़ा, जब छोटकनू गएन, एको दिन फोने फाटा नाय करत हैं। अरे ना, हमरे लोग से बतियावे के बाद मेहररुआ से तो बतियान होतेन। आज 6 महीना के दिन बीत गया। ये अइसन बा बूढ़ा, छोटका के पठाई दा 2-4 महीना ताई नैहरे। नैहरे जइहें, तनकी यहर वहर घूमिहें ना, तो भुलान रहिहें। सही कहत हो दुलहिन, हमरो मन कहत बा। हे सासू अम्मा हे। का छोटकी दुलहिनिया, कहाँ रहे? आज सुबेरवा से निकरी है, दोपहर होइ गया। अरे चली के रहे के गाँव को होरिया, जौन उहे बड़की बगीवा बा, गाँव को हरिया, वहीं बिट्टी कहिन चला चाची घूम आई जाए, तो दोनों जनी घूमत घूमत हुआँ तक गए। लेकिन ये अम्मा एक चीज हम तोहसे कहब। हाँ तो कह, का है? कहा, कहा छोटका, कौनो हिचक न रखा, जौन तोहरे मन में होए तौन कहा। अम्मा, वो कमाए उमाए नाई कहें, हमार बात माना तो 2 दिन उनका लखवाही करा, उनका पाई जाबो। अम्मा वहीं कहूँ कमरा लइके रहत हैं, ना तो केहू के घरे रहत हैं। एक ठो लाल लाल मेहरारू रही है, वही के साथे वहीं पेड़ के नीचे बैठा रहेन। हम पहिले नाई देखे, नाई जाए के चुप्पे में और आगे से लख लेइत, लेकिन ये अम्मा जब वो जाए लाग मेहरारुआ, तो ओसे जब बोले, तब हम अवजिया सुने हैं। जब अवजिया सुने हैं, तो हम थोड़ी कगवा बढ़े, तब तक चला गए। जा बहिनी, वे अइसन कह सकात हैं? नाही जिज्जी, हम फुरई देखे है, और जाए सासू अम्मा 2 दिन लखवाही करें, देख लेइहें। जब कहती हो दुलहिन, तो बिहाने हम जाइत है, कहिए तो देखइहें 4, 6, 10 दिन में कि ना देखइहें। नाही सासू अम्मा, बिहाने देखइहें, कहे हैं न लड़किया से कि बिहाने आओ। ठीक बा, ठीक बा, हम जाइत है। हम्मे बूढ़ा विश्वास नाय होत ब्या कि छोटकनू अइसन कह सकात हैं। नाही, नाही बड़की दुलहिन, हम्मे विश्वास बा, छोटकी दुलहिन झूठ नाय कहती हैं। आज 7-8 महीना गए होई गया, न महतारी के होश करत हैं, न मेहरारू के होश करत हैं, न भौजाई के, केहू के लगे फोन फाटा करत हैं। यही से हम्मे विश्वास बा दुलहिन, नाय त हमहू के विश्वास न होत। कहेन कि माई खर्चा नाय बा, जात हई कमाए, 7-8 महीना के दिन बीत गया, केहू से पूछेन कि केहू के लगे रुपया पैसा बाय कि सब वैसे है या? हाँ, होइ सकत है बूढ़ा, देखबू त अपने पता चल जाए। ए छोटकी दुलहिन, चल के खाना खा, अब अब्बे हम जाइत है। ठीक बा सासू अम्मा। निमहुर काटू, कहेन कमाए जात है, वहाँ मेहर राखे हैं। ए जिज्जी, अबहिन सासू अम्मा ना आइन? 3 दिन से सासू अम्मा जात ही न जिज्जी, लेकिन कहियो नाई देखती। और जिज्जी, वही दिन हम देखे है, हम झूठ नाई बोलत हई, हम देखे रहे जिज्जी। होइ सकत बहिनी, का पता, नहीं आवत होए आजकल। सासू अम्मा चली आए होतिन जिज्जी, रहै दे परेशान होए के। अब हमरे किस्मत में जवन लिखा बा, अब ओका थोड़े केहू मिटाए पाए। नाही नाही छोटका, टेंशन ना ल्या, का पता बूढ़ा पइबे कराए। चला निमहुर काटू, चला, तहार सुध तेरही कई देई। निमहुर काटू कमाए ग रहे हैं, कमाए ग रहे हैं कि हैया भूजू। तबे तो हम सोची कि एक बैग नाई लिहे हैं, कैसे कमाए जात हैं। हे माई, माई, हमें माफ कई दा, हमें माफ कई दा माई, लेकिन केहू से कुछ कहू ना। का केहू से कुछ ना कहब दहिजरू क पूतू, केहू से कुछ ना कहब। खुदे तहर मेहरिया देखे ब्या। हे दुलहिन, ये आए हैं, ये देख ल्या। का हो, तू तो कहत रहा है कि हम परदेस जात हई। जा छोटकू, हम नाई जानत रहे तू इतना बड़ा कलाकार निकरा है। हमें माफ कई दा, हमें माफ कई दा गुड़िया, हम तोका बहुत धोखा देहे, बहुत ही, अब ना देब, अब ना देब गुड़िया, हमें माफ कई दा। हे बड़की भौजी, हमें माफ कई दा, हमें माफ कई दा बड़की भौजी। गुड़िया से कही दा हमें माफ कई दे, अब हम ये कहियो न धोखा देब। माफ तो करत न जाया दुलहिन इनका, इनका तो हम घरे में से निकारब। अब ए जाए, ए जाए लइके रहे, देखित केका लइके कई दिन बीतात है। नाही माई, नाही माई, हमें माफ कई दे, अब हम इतनी बड़ी गलती कहियो न करब। एक बार माफ कई दा माई, हम वही सिखाए में आई गए रहे। हमसे ना माफी मांगा, जाओ ही अपने मेहरिया से मांगा, जौन तोहरे बिना आज 1 साल से उदास परी ब्या। हमें माफ कई दा गुड़िया, माफ कई दा गुड़िया, अब हम तोका जिंदगी में धोखा ना देब। हम वचन देत हई, वचन देत हई गुड़िया, अब हमार आँख खुल गए, हमारे आँख खुल गए गुड़िया, अब हम सुधर गए। माफ कई दा बहिनी, ए छोटका, माफ कई दा, सबका एक दाही गलती के मौका देक चाही। ठीक बा जी, जिज्जी कहत हैं तो माफ कई देत हई। अब जिंदगी में हम कसम खाई ले है कि केहू के बहकाए में न आइब गुड़िया, केहू के, अपने परिवार वाले के धोखा न देब। अगर तहार असलियत बहरे आए है तो तोहरे मेहरारू के कारण, नाहीं तो तोहका केहू जानत काव करत है या? माई, हमें अपने मेहरारू पे नाज बा, नाज। अब हम अपने मेहरारू के छोड़ के जिंदगी में न जाब कहूँ। हाँ तो भैया बाबू लोग, कहानी कैसे लाग, कमेंट कइके जरूर बताया और कमेंट में आपन आपन नाम जरूर लिख दिया, जौने से आवे वाले वीडियो में आप सबके नाम लइ जाए। हाँ तो सब केहू कमेंट जरूर किहा और कमेंट में आपन नाम लिख दिहा और अगले वीडियो में आपन नाम सब केहू सुन्या। हाँ तो भैया बाबू लोग, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। हाँ तो भैया बाबू लोग, हमरे बर्बाद नगर वाली बिटिया पे जैसे आपन प्यार और दुलार सब केहू बनाए रहा और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। धन्यवाद।